हे माँ जी, लाई खाना खाई ला। का खाना खाई बहू? खाना खाए के मन नाय कहत बा। काहे माँ जी, खाना खाए के मन नाय कहत बा? का होई गया? का बताई बहू, का होई गया? तोरे साथे साथे जितनी मेहरारू आए हैं इन गाँव में, सबके लड़किया होई गया, सब लड़किया बड़किया वाली होई गईन। सबके घरे किलकारी मचत बा, सब आपन बैठ बैठ नाती पोता खेलावत बा। और हमरे होते नाय बाटे, हमहू सोचित है कि बैठ के आपन ही नाती पोता खेलावत रही। तो का जनी कहिया हमरे होए, कहिया ई खुशी पाइब। यही कुल के मारे बहू खाए ओए के मन नाय कहत बा। हे अम्मा जी, खाई ला, अपने सोचे से कुछ नाय होत, जब भगवान देइहें तबे होए, जब तक ना देइहें कुछ ना मिले। जा तू खाए ला दुलहिन, हमार मन नाय कहत बा। का करें हमार बूढ़ा, हमरे साथे साथे जितना मेहरारू आए हैं, सब लरकोर परकोर होई गई, सबके घरे लड़किया के खुशी बा, हमरे घरे नाय मिलत बा, तो हमार बूढ़ा का करें? तबो हमार बूढ़ा नाय कुछ बोलती, कहिए खाई ला, खाई ला, का जनी का खाई ले। जात है तनकी परभकरा खिया देखे, जाई वही खिया लड़के उड़के खेलाए आई, हमार बहुत लड़के खेलावे के मन कहत है। जाई तनकी मन आन के आई। अगले दिन सुबह। मनवा में बड़ा दुख भारी, नाथ एक आया भिखारी। मनवा में बड़ा दुख भारी, नाथ एक आया भिखारी। आपन नाम सुदामा बतावत, आपन नाम सुदामा बतावत, तोरा वहित व्यवहारी, नाथ एक आया भिखारी। मनवा में बड़ा दुख भारी, नाथ एक आया भिखारी। मनवा में बड़ा दुख भारी, नाथ एक आया भिखारी। इतना सुनत श्री कृष्ण उठी धाए, इतना सुनत श्री कृष्ण उठी धाए। भेटत बाँह पसारी, नाथ एक आया भिखारी। भेटत बाँह पसारी ना, भेटत बाँह पसारी, नाथ एक आया भिखारी। जल्दी जल्दी खाना बना ले जाई, देखी हमार बूढ़ा खइहें। अम्मा तो हमरे हमहू तो ज्यादा टेंशन लेहे हैं। का भा सावित्री? हे जी, का बताई का भा, 2 साल आवत जात होइगे, लड़का बच्चा नाय होत हैं। अब तो अम्मो कहे लागी हैं, अम्मो कहत हैं तोरे लड़का बच्चा नाय होत हैं। अम्मो बाझिन ओझिन बनवाए लागी जी, अब का करी हम? हे सावित्री, आपन जीव छोट ना करा, कौनो ना कौनो रास्ता जरूर निकरे। यहीं जवन बगीवा नाय बाटे, वहीं एक ठो कुटीवा बा, वहीं में एक ठो पंडित रहत हैं। देखी तो बहुत भीड़ लाग रहत मेहरारून के, वहीं चली जा तू, का पता कौनो जड़ी बूटी दई दें लड़किया बच्चा वाला। उनके हियाँ देखे है बहुत मेहरारू जात हिन। ठीक बा जी, हम आजे जाबे। अब हमरे बनवारी कहत हैं पंडित जी के लगे चली जा, हम आजे पंडित जी से जाए के पूछब। एक दिन बाद। हमरे बनवारी जी कितना अच्छा हैं, हमार कितना ध्यान रखत हैं। अब जात है हमहू पंडित बाबा के लगे, अपन हाथ देखाइब, आ कौनो उनसे जड़ी बूटी मांगब। हाँ, बतावा गायत्री देवी, और कैसे बाटे घर परिवार? गुरु बाबा, तोहरे दया से सब ठीक बा। खाली हमरे पतोहिया के लड़किया नाय होत बाटे, 1.5 साल से आवत जात बा, वही ताई तोहरे लगे आए हई। ए, अबहिन कहाँ उमर बीत गई तोहरे पतोहिया के, 1.5 साल होइ गए सनपात गयो। तोहरे पतोही के लड़किया बहुत जल्दी हुई। और गुरु बाबा, इहे बता देते हमरे छोटके लड़कवा के बियाहवा कहिया होए? एके बियाह गवन नाय होत बा गुरु बाबा, बहुत टेंशन में हई। जा, टेंशन ना ले, तोहरे लड़के के बियाह आज के छठे महीना होई जाई, आशीर्वाद बा हमार। ठीक बाटे गुरु बाबा, बस यही ताई आए रहे हैं। गोड़ धरत हई गुरु बाबा, गोड़ धरत हई। जा बच्चा, केला खा, सुखित रहा। अब आज के छठे महीना तहार बियाह होई। ई छोटकी अम्मा गुरु बाबा के लगे काव मांगे आए रही? अच्छा, अब पता चला, पतोहिया के ताई लड़किया मांगे आए रही हुई हैं। आ का पता यह बेटउआ के ताई बियाहे कहे आए रही होए। चला बेटवा, अब गुरु बाबा का आशीर्वाद बाटे, छठे महीना तोरो बियाह होइ जाए, तोरो बियाह गवन कइके छुट्टी पाई, हमरो जीव के झंझट छूटे। अब हमहू जात हई गुरु बाबा से आपन दुख सुनाइब, गुरु बाबा हमार कुल दुख दूर करिहें। गोड़ धरी थे गुरु बाबा। जिया नीके रहा बच्चा, दूधो नहावा पूतो फला। बाबा आशीर्वाद तो दई दिहा, लेकिन उहे तो नाय होत बा। काव नाय होत बा बिटिया, केथुआ ताई आए हऊ? बाबा, हमरे लड़किया नाय होत हैं, 2 साल से आवत जात हई, और हमरे बूढ़ा ताना मारे लागिन, गांव देश ताना मारत बाटे, वही ताई बाबा हम आए हैं। ठीक बा बिटिया, तोका हम कौनो उपाय बतावत हई, उहे उपाय किहू, और तोहरे बहुत जल्दी लड़किया होई। हाँ तो गुरु बाबा बताई दे कौन उपाय करे के बा। रोज सुबेरे नहाई के तुलसी में जल दिहू, और ओकरी बाद सूरज भगवान से हाथ जोड़ू, उन्हीं से मिनती किहू, तोहरे देखा कितना जल्दी लड़किया होत है। एक ही बच्चा तोका हम तेल देत हई, उहे तेल मालिश करे के बा। ले इहे तेल लइ जा बिटिया, इहे मालिश किहू, और 1 महीना मालिश किहू। 1 महीना के बाद जो कौनो आभास तोहका देखाए तो तेल धई दहू, फिर ई तेल मालिश ना किहू। अगर ई तेल फिर मालिश करबू बिटिया, तो फिर का पता तोहरे और ज्यादा लड़किया होई जाए। ठीक बाटे गुरु बाबा, लइके जात हई। अब जात हई गुरु बाबा का आशीर्वाद पाए है, इहे तेल लगाइब। 9 महीना हमरे लड़किया होई जाए, हमरे घर में किलकारी मचे लागे। 5 महीना बाद। हे सासू अम्मा, सासू अम्मा, का जानी काहे हमार पेटवा बहुत भारी भारी रहत है। इसे निहुरे बैठे के मन नाय कहत, थोर थोर एमे दर्द होत है। सासू अम्मा, लइ चला कहूँ देखाई दा। अरे गैस वैस बनत होए दुल्हनिया, और काहे भारी रहत है? नाही अम्मा, लागत बाटे हमरे जैसे लड़किया बा पेटवा में। अरे 2 साल आवत जात होइगा, लड़के ना भा दुल्हन, आज तोहरे लड़किया बा पेटवा में। सही कहत है सासू अम्मा, हमार पेटवा एकदम फूलत जात बा। तो जा बनोरिया से कह दे, लइ जाए कहूँ देखाई दे। लड़किया बा, लड़किया बा करे हैं, इतना दिन होइगे लड़के बच्चे नाय होत हैं, आज इनके लड़किया बा, गैस फैस बनी होए। बुकनी बुकना नाय खाए पावत हैं कि खाई ले आराम होई जाए। 9 महीना बाद। हे सासू अम्मा, सासू अम्मा। का है दुल्हनिया, का तहीं क्या होई गए? अरे अम्मा, अम्मा पेटवा बहुत पिरात बा। रह जा दुल्हन, तनकी चेक कइके देखी होए वाला बा। अरे हाँ दुल्हन, हाँ चला कई घरे चला। अरे अम्मा, उठी ना जात बा, कैसे उठी? आराम आराम से उठ जा, आराम आराम से चला कई घर में। तनी दुल्हन सबर करा, जाई हम पड़ोसन के घरा से उनके पतोहिया बुलाए लाई। अरे हमार अम्मा का जनी कब अइहैं, का जनी कब अइहैं, हम्मे छोड़ के चली गई। वाह देख दुल्हनिया, देख तोरे आवत लड़किया उड़किया पैदा करे, हमके तहिका बुलाए लाई, जल्दी से होई जाए। तनी देख पतोहिया तो देख, तोरे लड़किया उड़किया पैदा करे आवत है। ए दुल्हनिया, अबहीं और कई लड़किया हैं, लाइन लगाए का हमार पतोहिया लड़किया के? अरे चाची, हम का करी? अरे जल्दी कर छोटकी, जल्दी कर, हमार पेटवा बहुत पिरात बा। अरे जिज्जी, करते तो हई, सबके एक एक लड़किया रहत हैं, तोहरे का जनी कई लड़किया, चार चार लड़किया इकट्ठे भए। बस जिज्जी, बस, बस, पाँच पाँच लड़किया के महतारी बन गयो तू एक्के दाएं में। दुनिया की एक एक लड़किया होत हैं, इनके भतरा काटो के पाँच पाँच लड़किया भएन इकट्ठे, पाँच पाँच लड़किया। कैसे संभरबू पाँच लड़किया? ए, का हम कहि देहे पाँच लड़किया होए अम्मा? पाँच लड़किया भगवान देहे तो हम का करी? हम्मे लागत बा जौन उहे साधु बाबा तेल देहे रहन, कहे रहन कि बच्चा हो एक्के महीना लगाऊ, 1 महीना के बाद ना लगाऊ। अब हमरे कौनो खबरे न लागे कि हमरे लड़किया बा पेटे में, हम 5 महीना लगावा केहे। हम्मे लागत बा तबे हमरे पाँच लड़किया भए। ई कुल साधु बाबा के आशीर्वाद से भा हैं, साधु बाबा के। का भुनभुनाती हउ भतरा काटो, जा तू नहीं अब, अब जा दूधे उधे के इंतजाम करा पाँच पाँच लड़किया के। देखित कै लड़किया के तू दूध पियाए लइ जाबू, कै लड़किया के सेवा कै लइ जाबू। जा चाची, तोहरे पतोहे चार चार पाँच पाँच लड़किया। अरे हम तो नाई सुने रहे चाची, आज तक ई नया खबर देखत हई। कुकुरे बिलारी के सुने रहे है चाची कि चार चार बच्चा, पाँच पाँच बच्चा ओहनेन को होत हैं एक्के दाई में, लेकिन मनई के त नाई सुने रहे। अब सुन लिहू ना, सुन ना लिहू, अखिया से देख लिहू। अब देख लिहे हमरे पतोही के। ए सावित्री, गए रहू है के पंडित के लगा? हाँ जी, गए रहे हैं। ये देखत तो है लाइन लागी गए। अरे बताऊ ना, इतना दिन होइ गए कि हम पंडित के लगा गए रहे। का बताई जी, हमें लगते ना रहा कि हमरे लड़किया बा पेटे में। हम कही अब्बे बताइब तो तुहू कहबे कि तोहे लड़किया बच्चा ना होए चाहे जहाँ चली जाबू। अरे का देखत ना है अखिया से, लड़किया के लाइन लागि गई बे। अब चला, चला, अब कमाए कमाए खियावा। सबके एक लड़किया होत हैं तो हमरे पाँच पाँच लड़किया भा हैं। अरे जब तक नाय होत रहा मारे रहू लड़किया लड़किया खान खाए रहू, अब का होई गया? पाँच ठो भा होए चाहे 10 ठो भा होए। ई कैसे होई गे सावित्री पाँच पाँच लड़किया? हे जी, वह जौन पंडित तेल देहे रहन हम्मे, वही तेले से भय है। पंडित कहे रहन कि एक महीना लगाओ तेल, जब तोका कौनो पता आभास चले लागे तो तेल बंद कइ दो। हम्मे आभास नाय चलत रहा, हम 5 महीना तक आवत गए है, यही के नाते होई गएन। और पंडित जी कहे रहन कि एक महीना के बाद तेल ना लगाओ, ना तो एके बुरा प्रभाव पड़ सकत है।